आओ बहिनी, बैठो। हाँ, बैठो। हाँ, का बताई, भले भगवान, और बिटिया लड़का के सिवा का होते हैं? चाहे बिटिया होए चाहे लड़का होए, के सिवा कुछ औरो भा कोई के? हम तो बहुत खुशी हैं, भगवान उनके यहाँ कन्या आई, बहुत खुशी हैं। हाँ, हाँ, वह तो अब कल यहाँ हमसे कहे लगी कि हम लेट बैठ गए, खाए पी के जब पहुँच गए, तब आई, तब आई। चैतरा महतारी कहे लगी कि जिज्जी हो चलो, तो हम कहा कि जाए तो मन नहीं रहा, लेकिन जब वो कहे लगी चलो तो हम कहा चलो। तो कहीं एम्बुलेंस आई है जिज्जी, चलो उठो। और रजाई में हमरे लाग रहा है ठंड, हम खाए पिए बाद ठंड लगता है, तो हमरे लाग रहा ठंड, तो हम अपन रजाई में गुटगुटियान लेटी रहन। लेकिन जब वो कहे लगी, बार बार कहे लगी, हाँ, तो हम कहा कि चलो, तो उनके साथे गए। तो हम रहन, चैतरा महतारी रही, चैतरा में दुल्हन नहीं, और आशा बहू वही रही। अब एम्बुलेंस वाला मरी काटा कहे कि हम महिला अस्पताल न ले जाबे, ऊ कहिस हम महिला अस्पताल न ले जाबे, और इधर चैतराम के दुल्हन के अब तब लाग रहा है। हाँ, अब पीरा, हाँ, वाह, अब पीरा यही में रहा कि पूछो ना, भगवान सबके पार करा। और देवता सुमिरी हम, सभे सुमिरे, हम ही नहीं, सभे सुमिरे। अब एम्बुलेंस वाले से हम कहा कि बच्चा लिहे चलो, नहीं तो तोरे घरे मेहरुआ हैं, तोरे घरे बाल बच्चे भगवान दिया था, यह में ना करो कि तोरे हैं हो, पैदा हो बंद हो जाए। तो कहो डरान तनी, जनते हो, हम कही थे। अब लइके चले हुए तो चैतराम महतारी उंघाए लागी, और दुल्हनिया उनके पतोहिया के पीरा रहे, चिल्लाए कि चिल्लावे नहीं कर। हाँ, हमरे सही नहीं जाए, सही नहीं जाए, हम भगवान से सुमिरी, हे भगवान, कौनो मेर पार करो। हाँ। अब वो औंघाए लगे, कब्बो हमरे ऊपर गिरे और कब्बो आशा के ऊपर गिरे। यह मैं कि इनके ना मुँह पे कही, तुम का बहिनी तोरे पतुआ के यही में पीरा और तोरे लागी औंघाई, इतनी तू घरे रहती हो, जब इतना सुवास लागी तोरे। बतुआते बोलते कौनो मेर महिला अस्पताल गोंडा में गेट के आगे एम्बुलेंस खड़ी भई। जल्दी से वो पहिया वाला रहा था, खींचे वाला, और धर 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 ले ले आए दुई जने, तीन जने, वहीं पर उनका लेटावा का, लेके गवा का। पता चला डॉक्टराइन है ये नहीं है। अब लियो दौरा धूप आगा, तो पता चला है डॉक्टराइन ऊपर रही। हाँ, ऑपरेशन थिएटर में कोनो का कहा जात है, वहाँ बत्ती दपर दपर जला करते, तो वहाँ कोई ऑपरेशन होत रहा। अब इधर चैतराम के दुल्हनिया रोवे की रोई बहिना ही करे। अब बहिनी कौनो मेर इनका सबका लेके गइन, डॉक्टराइन मानो ऊपर रही, दुई मंजिला फुआं आई, चेक वेक किहिन, अंदर ले गई। और जब अंदर ले गई तो सुई वुई लाग, जौन दवाई अपन होत है, वो सब भवा, अब पीरा शुरू। थोड़ी देर तो सब बैठे रहे ना, यह में चिल्लाहट मची रहा है, जौन ये लंग ताकी वही लंग पीरा, जौन ये लंग ताकी वही लंग रोवाई, जौन ये लंग देखी वही लंग, हाँ, किल्ल काँ ची पू सब लाग रहा है। कोई के बिटिया पैदा हो जाए तो मन लटकाए रहा, कोई लड़का पैदा हो जाए तो मारे खुशी कुछले रहा। ये सब गति देखा, बिटिया हो चाहे लड़का हो, दोनों भगवान के बनावा। तो ई कौन सोच आए कि लड़का पैदा हो जाए तो ढिंढोरा पीटे, वो बिटिया पैदा हो जाए तो मुँह से मलिन कैलो, ई कोनो काम आए? हाँ, हमहूँ तो कोई बिटिया रहन, गलत कही तो कहो। आज आयन है, हुआँ पलन पढ़न, आयन हियाँ, हियों घर संभारे, आज मलकिन कुर्सी ने तू हूँ, तो बिटिया से काहे डराओ? अब भैया पीरा वो चिल्लाए, थोड़ी देर बाद ई आवा भवा कि ऑपरेशन हुई, वह बड़ा ऑपरेशन। अब जैसे हम बड़ा ऑपरेशन के नाव सुना, तैसे रोवे लागेन, तैसे रोवे लागेन। हम का बताऊ, चैतराम अतरा रुपयो नहीं कमात हैं, 40,000, 45,000 जौन लागे दादा दवाई और खर्चा का आए। लेकिन हम अपने मन में सोचत हैं, तब तक एक जने भले मानुष ठाड़ रहे हुए, कहिन कि सरकारी अस्पताल आए, हियाँ पैसा न लागी। अरे, हमरे खुशी ठिकाने नहीं। कहीं प्राइवेट में होते तो लगते 20-25 हजार जौन लगते, लेकिन हियाँ ना लागी। हम बहुत खुश भएन, लेकिन जे प्राइवेट में लेके जात हैं, जे हम तुझसे बतवाई थे, तो काम कीने नहीं चाहती हैं आजकल के औरतें। मेहरुए काम नहीं कीन चाहती हैं, तो टीवी सीरियल देखी हैं, तो मोबाइल में चलाए, अपन बेड पर लेट के मोबाइल चलाई हैं। काम धंधा करो, झाड़ू लगाओ, नल चलाओ, बर्तन माजो, झुके वाला ज्यादा काम करो। देखो ना ऑपरेशन करावे के पड़ी हम लोग सबके। हाँ, पाँच पाँच जन का, हाँ, यही बेटा पैदा कर दिहन। हम कब्बो सोचबे नहीं कि हम ना कोई का ऑपरेशन आज तक हमरे मोहल्ला में, हमरे गाँव में कोई का ऑपरेशन नहीं होत। क्योंकि जब तक हम जिंदा रहबे, सबका यह सिखाइब, यह बताइब। और का कोनो नीक काम है? काहे ना काम धंधा करो? काम धंधा जे करते, तेके कोनो दिक्कत नहीं होती। हाँ, तो हम तो यह कहबे, अब बहिनी, हाँ, तो पैदा भय, ऑपरेशन में, छोटा ऑपरेशन मानो भवा, और बिटिया पैदा भय, तो ऐसे चेतराम महतारी अत्ता बड़ा मुँह बनाए, हम कहा, "का भवा, का भवा?" तो कहिन, "कुछ नहीं, बिटिया पैदा भय।" हम कहा, "बहुत अच्छा, बहुत अच्छा, लड़िका पैदा भय में यहाँ अगर लड्डू बाँटो, तो बिटिया पैदा होए में छियाना बाँटे के चाहिए, क्योंकि यहो कुला वह सम्हारे, हुओं कुला, दुइ दुइ कुल सम्हारी।" हाँ, तो बिटिया पूते में कब्बो भेदभाव ना करे चाहिए, है हम बतावा चाहिए थे सबसे। और जिज्जी तुहू ना किहो, और हमका जानते हम कब्बो नहीं किहन। हाँ। ये क्या जाता है? अच्छा। अरे तो बहिनी ओढ़ लियो, नहीं बड़ा परपंच करी है। गए? हाँ, ये प्रधान अब नाई है, पहले रहे, बड़े भले मानुस हैं, बड़े नीक हैं। हाँ, कौनो कोई काम होत रहा, बेचारे दौड़त रहे, इनके प्रधान कहाँ मिली हैं अब? हाँ, कोई कोई मत हुई जाई, हम तो कही था ऐसे में नहीं हुआ। जाओ फिर, हम काहे कही, घरे काम होबे करी, जाओ फिर और फिर आयो। हाँ, बरहेवा देखो, शायद यही बिफावे के पड़ी बरहेवा। हाँ, तो अरे पूछबे करी हैं, काहे ना पूछी हैं, ना पूछी हैं, अगर भुला जी हैं तो हम कह देबे कि भाई, हाँ, समोखन के मेहरू के जरूर बुलाऊ। और रात का आऊ, बिटिया पैदा भई तो का भा सोहर हमहूँ गाई। सोहर गावा जाई बरही के दिन, और नीक नीक सोहर गाइन, और एक दू ठो तई पतोहियन से पूछी आयो। हाँ, बढ़िया बढ़िया सोहर तई गावा जाई। हाँ, जा। अरे, सुधिया रही हमरे। ठीक है, वही दिन गावा जाई। हाँ, जा। तो भैया, राम राम, नमस्ते। हाँ, हमका चिंता है, तोहार निहोरन चाची। हाँ, तो तुसे सबसे यह कहा चाहिए थे कि हमार वीडियो देखा करो, खूब प्यार जैसे अभी तक बना है वैसे हमेशा बनाए रहो। तोहार निहोरन चाची इससे बढ़िया बढ़िया वीडियो लेके तुमसे सबसे मिला करिए। चैनल हमार जानते हो, उन्नति फिल्म्स हाउस। तो वो का ऐसे जैसे सदा से प्यार बनाए वैसे बनाए रहो। हम फिर एक खूबसूरत, बढ़िया, बहुत अच्छा वीडियो लेके तुमसे फिर मुलाकात करबे। राम राम, प्रणाम।